आज चलित हई और ललका से आपन पैसा हम मांगब। 5000 रुपया लिहे ही और दियत नाई बाटी, 2 साल होई गए। आज उन्हें हम छोड़ब नाई, आज हमार पैसा नाई मिला तो उन्हें हम बेइज्जतो कइ डारब, इहो जान गए। हाँ, मने हमार काम बा, अपने काम रहत है तब आए आए जिज्जी जिज्जी कहि के मांग ले जात ही, और ओकरे बाद में हमार काम परत है तब केहू जनी निकरत नाई है एक्को रुपया केहू के। हाँ, 2 साल के दिन भैया बाबू ओराई गा है और पैसा देवे के नाव नाई लेत ही। हाँ, और खात पियत आराम से ही बाजार जाओ, कौनो चीज घटत नाई बा। आज इन्हें हम छोड़ब नाई, आज चलित है इनके घर ही, इन्हें हम बेइज्जत करबै। हाँ, भतार काटो नहीं के, लेक दाई तब जिज्जी जिज्जी कहि के आग ले ली हैं और देवे के दाई अब फाटत बा, अब नाई निकरत बा। हाँ, बड़ा लाली लिपस्टिक लगाए लगाए घूमत ही, अब ओकरे बाद में पैसा देवे के होई त जान परत है कि इनके कुल हेराई के बा। आज इन्हें हम छोड़ब नाई भतरा काटो, आज हम पूरा पैसा लइके ही आइब। तब आइब घरे, नाई आइब नाई हम। हाँ, आज इनके हम मंगिया के बरवा बीन के भतार काटो के, दीहैं आज कैसे नहीं पैसा। दादा रे दादा, 2 साल के दिन ओराई गए, पैसा देवे के नाव नाई लेत ही भतरा काटी। चलित है देखी का करती बाटी है। का भे बड़की अम्मा, बहुत गुस्सा में आज लागत बाटी, कोनो बात है का? अरे काव कही रे कलुआ, कहत नाई बनत बाय, लेकिन अब तै पूछत है तो बताई दीत बाटी। अरे वह ललकी के जौन जुल्फहिया ही दुई बार लटकाए जौन घूमत ही भतरा काटो के, उन्हें 5000 रुपया 2 साल के दिन ओराई के दिहे रहन। अब ओकरे बाद में देवे के नाव नाई लेत ही। जब मांगे जाइत है तो कहत ही अब दे दियब, अब दे दियब, अब दे दियब, लेकिन निकरत नाई है उनके भतार काटो के। आज चलित है उन्हें हम छोड़ब नाई, बिना पैसा लिहे आज हम मान नाई सकित है। बताओ भैया बाबू तोहरे ही लोग, 10 रुपया हम मांगित है तो हम्मे नाई मिलत है। हो ये 5000 कब दई दिही ललका काकी के, ई तो केहू के पता ही नाई है। जाओ देखो, ललका तो ऐसा ही खप बजारे घूमत ही, सामान लेके आवत ही, साड़ी लावत ही, झुमका लावत ही, लाली लिपस्टिक लावत ही, ऐसा ही तो रोजे बजारे जाते बाटी। पैसा तो उनके हइये है लागत है। जाओ देखो दियत ही कि नाई दियत ही। सही कहत ही रे कलुआ। तब का सुखे काका के लिया लिया यह साइड बजारे जात ही, लाली लिपस्टिक और सामान और घर का राशन यह साइड तो बंटवारा अटवारा कइ लिहे बाटी ना। आ तो अलगे आपन छानत फूकत बाटी। हाँ तो चलित बाटी, आज बिना 5000वा लिहे हम अइबो नाई करबै, इहो जान देना उनका हम मंगिया के बरवा भतार काटो के बीनी लेबै। अरे के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए, के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। अरे हम तो कहन बालम जाओ खेल कूद आओ, हम तो कहन जा बालम खेल कूद आओ। अरे फोरी आए आपन कपार हो, अरे फोरी आए आपन कपार हो, बालम चित से उतरी गए, के देइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए, चित से उतरी गए हो, चित से उतरी गए, चित से उतरी गए हो, चित से उतरी गए। अरे के लेइहैं बालम उधार हो, अरे के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए, के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। अरे हम तो कहन जा बालम खेत गोड़ी आओ, हम तो कहो बालम जाओ खेत गोड़ी आओ। अरे गोड़ी आए अंगना ओसार हो, बालम चित से उतरी गए, गोड़ी आए अंगना ओसार हो, बालम चित से उतरी गए, के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए, चित से उतरी गए हो, चित से उतरी गए, चित से उतरी गए सखी, चित से उतरी गए, के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए, के लेइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। अरे हे, हाय, हाय, हाय। भतार काटे लोग छगड़ी मुर्गी राख ली हैं और चराई हैं, लाई के यहाँ रोडे पे, हाँ। आई केहू बियाह पाती चराई हैं, फसल चराई ली हैं, भतार काटे लोग छोड़ छोड़ दिए थी। सही बताई थे भैया, जब से बाँट लिहन है हम, तब से हमें बड़ी टेंशन होइ गया है। खेते बारी के टेंशन होइ गया, घर दुआरे के टेंशन होइ गया, खाना बनावे के टेंशन होइ गया है। लेकिन एक बात और बताई थी, ये खुशी है जान लियो कि जितना हम काम करत रहन, जब एक में रहन, त कहियो हमार बूढ़ा नाव नाई लेत रही कि हाँ, हम इतना काम करत रहन। और अब बाय, जब मना कहे तब उठ के बनाई, जवन मना कहे जवन बनाई खाई, केउ न बोला रहे न पुछा रहे, आराम से बढ़िया से आपन बनाई खाओ। और कौनो चीज के टेंशन, खाए पिए तो कौनो चीज के दिक्कत नाई है। बस इहे खाली एक ठो टेंशन है भैया कि बुढ़िया जवन ही हमार ना घुइर घुइर हरदम हमें तकते रहत ही। ए ललका। का हो जिज्जी, बताओ। बतावे क इहे है ना कि हमरे ललका बड़ी मजबूरी है, हमरे बड़ी परेशानी है, और हमार पैसवा दियो दे तू। जिज्जी का बताई, एक जन से कहे रहन कि दे दियो पैसवा, और अबहीं वह दियबे नाई करिन। त कानी कहाँ कानी कौने दहिजरे क पूते किहाँ काम करत है, टाइम टाइम पे पेमेंटवे नाई दियत है, तनख्वाहवे नाई दियत है। और का बताई, उनसे कहे रहन दे दियो पैसवा, अबहीं दियबे नाई करिन। तो मलिकवा कहिस कहिस 1 तारीख के दियब, तो पहली नाई दिहिस, कहिस 15 के दियब, तो कहिस 20 के दियब। वनहू बहुत परेशान है बेचारे, का करी, पैसवा मिल जात तो दई देई तुहें। देखा ललका, तोहर ही वजह से हमरेन के व्यवहारे में बट्टा पड़ जाई। कहिया तू पैसा लिहिउ है? 2 साल के दिन वराई गया, 5000 रुपया लिए रही और दियवे के नाव तू नाई लेत बाटू। हमार पैसा हमें दियो और हम कुछ नाई जानित, हमें बहुत जरूरी बा, हमरो इमरजेंसी बा, लिए के नाई तो गाय बनी रहत हिउ। मने 2 साल के दिन वराई गए, हैं? कब के पैसा तू लिहे रहिउ? हम कुछ नाई जानित, हम ललका, हमें पैसा चाही तो चाही, हमें पैसा लाइ दियो और हम कुछ नाई जानित। अरे बड़की जिज्जी, ई कवन नियर बोलत हो? ऐसन तो कहियो बोलत नाई रहिउ। मने तोहार पैसवा लेके कहूँ हम भाग जाब, घर दुआरवा छोड़ दियब, गौंवा जवरवा छोड़ के चली जाब का? कि नाई दियबै? जब होई जाई तो दियबै करबै, कि कबो हम तुमसे कहन कि नाई देब तोहार पैसा? अरे बाकी है, दुनिया बाकी रहत है, सब एक दूसरे से लई दई के काम चलावत है, तो हमहू लई दई के काम चलाइत बाटी। मने हमार केउ पैसा नाई बाकी है, लेकिन आज तक हम केहू के मुहारे नाई गए हैं। केहू के दुआरे पे हम जाए के ऐसन मेर नाई बोले थे बड़की जिज्जी, जस तू बोलत बाटी। नहीं भाई, हमें पैसा जरूरी है, हमार पैसा लाइ दियो। तोहार खाना नाई रुकत है, हाट बाजार नाई रुकत है, रोज शॉपिंग नाई रुकत है, और बाजार करब नाई रुकत है, गहरा गुनिया, साड़ी और लाली लिपस्टिक नाई घटत बा। रोज सुखे संगरी जाए जाए तू बाजार करत बाटी, ओकरे दाई तोहरे पैसा आटत बा और हमार पैसा देव नाई आटत बा। हैं? 2 साल के दिन वराई गए, आज तक हमरे हाथे पे 1000 रुपया नाई तू देव के चाले ले लियो। नाई जिज्जी, तू काव चाहत हो? काव चाहत हो? उपासे खाए मरी, ना खाई, लड़कन बच्चन के भूखे मार डारी, काव चाहत हो? मर धस जाई कहूँ जाई का? काव चाहत हो तू? पैसा, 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 4 दिन से मारे ही, जीव के हमार नोचहन मचाए ही, घर खानी डारे ही, इनका पैसवा लेके जान पड़त है, हम कहूँ भाग जाई बाटी। जानत ही कि बांट लिहे बाटी, तनी हमरे परेशानी होई गबा, बूढ़ा हमरे चढ़ाई है का तू है? देखो ललका, बिना मतलब के तो बात हमसे तू करो ना, जानियो। हम तोहरे बूढ़ा बूढ़ी के चढ़ाए हम पैसा नाई मांगे आए बाटी, जानियो। हमरे जरूरत बा, हमें चाही, 2 साल होई गए दिहे रहन तुहे, हमें चाही तो हमें लाई दियो, और हम कुछ नाई जानी। नाई जिज्जी, हम ये कहित बाटी, जब हमरे पैसवा रहा तुमसे कहन उहे जिज्जी हो तू, हम कहन ले लियो, तब तू कहियो हमरे जब जरूरत होई तब हम ले लिया भाई। अब आज तू हमरे दुआरे पैसा मांगे आए बाटी तुरंते, अब हम कहाँ से लाए पैसा दी? मने तू चाहत हो कि किडनी, गुर्दा, फेफड़ा कुल बेच देई, तब होई पैसा, तुहे संतुष्टि होई? हाँ, हाँ, तू बेच दियो, बेच दियो, लेकिन तू हमार लायक पैसा दियो, और हम कुछ नहीं जानी। आज तू 1-1.5 साल, 2 साल होई गा है, 2 साल से तू टाइम लेत हो, अगले महीना दे दिया, 6 महीना बाद दे दिया, तू आज तक 500 रुपया, हजारों रुपया नाई तू छोड़ाए पाए बाटी कि अच्छा, हले जिज्जी, तू ले लियो पैसा बा, और हमार इतना बाकी रह गया, इतना हम दियो। मने तुहे 500 रुपया नाई तोहरे जुहात बाय, कुल चीज का दाई तोहरे पैसा आटत बाय, बाजार करत हियो, कुल चीज करत हियो, और तोहरे 1000-2000 नाई आटत बाय कि दे दी पैसा बराई जा कुछ, फिर बाद में जरूरत पड़ी तो ले लिया बाय। हाँ तो जाओ जिज्जी, हम नाई दे पाई, जाओ। जब हम तुमसे कहे रहन कि हम पैसा ले लियो, तो कही जब हमरे जरूरत होई तब हम ले लिया बाय, तब काहे नाई लिए रही तू? जाओ, हम नाई देबे, जाओ, जौन करे को कह लियो। अरे तो ललका जान लियो, हम इज्जतिया उतार लिया, जान लियो। अब गाँव में तोहर पूरा हम बेइज्जत कर डारब, केहू 10 रुपया पावे लायक रही नाई जाबू, जान लियो। अब खेत बाड़ी तोहार अंते से हम जोत लिया भाई। जाओ, जाओ, तू हमार खेत जोत लियो। हमें बूढ़ा खेत देहले नाई रही, अनाज भर दिहे रही, जौन तुहर करे खो जौन जाओ कह लियो, जाओ। नाई दे पैसा, जाओ, जौन करे खो कह लियो हमार तू। नाई तोहरे विश्वास बा, कहित बाटी, जब हमरे जिज्जी होई जाई, तो 1000 नाई, 2000 हम तोहार निपटाई देबै, कुछ निपटाई देबै, लेकिन मारे हुई तो जीव के झंझट करे हो, दुआर खंडारे बाटू, मारे हो कचाहिन कह दिहे हो, पैसा, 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 पैसा। तोहरे लोग तो चाहते हो कि हम जाई कहूँ मर जाई, कट जाई, आत्महत्या कर लेई। व्यवहार के कोनो कदरे नाई है तोहरे लोग के। नहीं, नहीं, तू एक बात हमें बताई दियो, तू कहिया हमार पैसा देबू और कहिया बताओ तू? 2 महीना, 4 महीना, 6 महीना, जब तक तू टाइम लियो, और लेकिन जौने दिन टाइम देबू, वह दिन हमें पैसा हमार मिले के चाहिए, इहो जान लियो। हाँ तो ठीक बा जिज्जी, जहिया हमरे होई तहिया हम तोहर दे दिया। अब ई का बझावत बाटू, हैं? कि जहिया हमरे होई तहिया दे दे, तोरे कहियो ना होई तो कहियो नहीं देबू तू। नहीं, नाई होई तो कहाँ दे दे भाई? तो घरे हम डाका पड़े जाब का? चोरी कै लाई तुहे कत्ती कहूँ से जाए कत्ती हम? तू चोरी करो, चाहे डाका पड़ो, चाहे जवन करम करो, हमार पैसा लेकिन हमें चाही तो चाही, बस, और हम कुछ नहीं जानी। 20 दिन का हम तुहे टाइम दीत बाटी, हाँ, 20 दिन का टाइम दीत बाटी और हमार पैसा हमें मिल जाए चाही, नहीं तो आज चूल्हा चक्की हम कुल उखाड़ पखाड़ बहाई देब, तुहे हम करे खाए नहीं देब, इहो जान लियो, जानियो, हमार पैसा चाही तो चाही, बस, और हम कुछ नहीं जानी। हाँ, हाँ, अच्छा, जाओ, जाओ, जाओ। जाई तो हइये बाटी, तोहार घर हम आए कुछ लेवे देवे का? हमार पैसा हमें दे दो, बस अब कुछ नहीं जानी। एन्हे तो हम पैसा दियब नाई, चाहे जवन होई जाए। तनी नौटंकी एन्हे करे को, तनी नौटंकी कई है। हाँ, टेंशन लेने का नहीं, अब टेंशन देने का। तना एन्हे हम मानत जानत रहन, और ये 5000 रुपल्ली दे दी, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत रहन। और ये 5000 रुपल्ली हमें काव दे दी, जान पड़ता हमें खरीद लिहे बाटी, मोल लिहे ही है। हमार पैसा दे, हमार पैसा दे, हमार पैसा दे, जान पड़त है हम पैसवा लेके कहूँ भागी जाई बाटी। जाओ, अब नाई दिया भाई, जौन हमार करे क होई, तौन तू कई लियो, 1 रुपया नाई दिया। यहीं चाहे तू मुड़िया रगड़ के मर जाओ, चाहे जवन कह के मर जाओ, 1 रुपया नाई दिया भाई, जौन हमार बनाव बिगाड़े क होई जाए, बिगाड़ लियो। भैया लोग, हमें कौनो ई जरूरी नाई है टेंशन करी कि हमार बूड़ जाई, एन्हे हम दिहे बाटी, लिहे बाटी, हाँ, कि हमार बूड़ जाई नाई मिली। जब हमरे होई तब दियब। अब तो ठान ही लिहे बाटी कि 1 रुपया नाई दिया भाई, जौन हमार बनाव बिगाड़े क होई, जौन आए बना बिगाड़ ली है ये। छटपटाई रहे, जितना चिल्लाए पावे, जितना गुहार लगाए पावे, लगाए रहे, 1 रुपया नाई दिया भाई। हाँ, जवन एन्हे करे क होए, जवन कई ली है हमार, कुछ न कर पाई है। बांट के अलगे बाटी, खाए बनाए घूमा टर्राई के, जौन होई जौन दिया खा जाई, 1 रुपया नाई दिया। बन्हा इसे दौड़ाई बन्हा, हाँ, मटको का इनका चर्बी हम झाड़ लिए भाई।